जय हो भोलेनाथ, आज हमारी इच्छा पूरी कर दिया प्रभु। ए शिवम, शिवम। हाँ। यहाँ आओ बेटवा। हाँ। सुना, हलवाई के हम कहि देहे ही, चला जा हुआँ टेंट के दुकान पर, कहे एक ठे गंगा सागर और दुइ ठे मेज, एका हुआँ ले चला दुकान पहुँचावा, ठीक है, सड़क पे। चला, 20 मिनट में आवत है। हाँ, हम किराना की दुकान पे चलत ही, सूजी और चीनी और डालडा, एका सब लइ ली। चला, ठीक। हाँ, और तुरंत पहुँचा बेटवा। हाँ, बिल्कुल हदियाई जिन कहा। हाँ बेटवा। भैया, ए भैया। मर गए भैया, बतावा, का भा? ये जिन कहा भैया, तू ना रहबे त गाँव के सुख दुख के देखे भैया। ए, भल होई त हम आपे सुख दुख देख लीत, त गाँव भर के सुख दुख क हम ठेका लेहे ही। भैया, बहुत उम्मीद से तोरे लगे आए भैया। कौन उम्मीद तू हमसे कहे यार, एक छोट के पाने की दुकान खोले ही। हम तोहार उम्मीद देखी कि हम आपन परिवार चलाई, वही परिवार पालब मुश्किल है। गया ना अभी? देखा तो है यहाँ। का बा? भैया, ये का सुने न हो गया, हमरे छोटका नाती की तबीयत खराब या है, हमार बेटो पतोह लइके भर्ती आए, गाँव में कुल गए भैया, कतो पैसा पाए ना, 10,000 रुपये मांगत है डॉक्टर। भैया, हमरे लगे कटी चवन्नी नहीं ना, और हमसे आशा जिन कहा। बिना आशा के दुआरे आए हैं, जब केहू दुआरे आवे तो ओके सुने के चाहिए। तो यार, हमार के सुने? हमरो 10 साल के मानता यार कि जितना कांवरिया जात हा, सबका हलुआ पूड़ी खवावे का। 10 साल से सोचे ही, और साल साल भर हम पैसा इकट्ठा करी तो कुछ न कुछ आखिरी फाट पड़त है। मानतवा तो फिर अगली साल ये कह सकते। मानता अगली साल हम एक पैसा न देब, हम 10,000 रुपया इकट्ठा के, हम 1 रुपया न देब हमन से, कटी चवन्नी न देब हम हमन से। और बतावा, बिल्कुल एकदम समझ लिया। भैया, मानता बुढ़ात ना है, अगली साल कह दे भैया। मानता जवानो तो नहीं होती है, का करी हम? जब करे चला कुछ न कुछ अड़ंगा जरूर आके खड़ा हो जाए। हम ओमन से देब ना 1 रुपया भाई, एकदम स्पष्ट बात जान ले। जा, जा बिल्कुल। अरे यार बाबू, जब केहू दुआरे आवे तो ओके कुछ समझे के चाही। इतना कट के रेजी होइ गया, हाँ? तो होई भंडारी भंडारा? भंडारा तो अगली साल हो सकत। पहले उनके लड़के के जान बचावा, ऐसी बड़ा पुण्य कहाँ बा? ए! क्यों जान बचाए? हियाँ आवा, हियाँ आवा। है ना ले। और सुना, ई भगवान के नाम पे एका 10,000 रुपया निकारे, अगले साल सावन के पहले पहले दइ देहा, काहे से हमका भंडारा करे के है, ठीक है ना? भैया। उठ के खड़ा हुआ यार, हमार गोड़ जिन धरा, जाओ नहीं गोड़ धरा, जौन तोहका भेजे हैं, उनका पता रही ना कि उनके भंडारा करे चलता ही, तो भेज दें तोहका, जाओ नहीं गोड़ धरा। अच्छा काका, चला, देखा ले बढ़िया, चलाओ, चलो। भोलेनाथ, हम इतना पतित होइ गए कि हमरे पैसा के भंडारा ना हो पाए। तोरे आशीर्वाद से अगर अगली साल जिंदगी रही ना, तो हम भंडारा कइ के दिखाउब। और तू रोक के दिखाया, रोक के दिखाया, तो हम भंडारा कइ के दिखाउब।